देखो ललका, हम जात बाटी बुके बेचे, जात है बेचे आई, और तू तनिका घर का ध्यान रखियो, ठीक बा? तब तक खाना ना बनाए रहियो, अब हम आवत बाटी। कुछ सर सामान जौन कुछ लावे के हो तौन बताई दियो, उहो ले आई। तोह करती लाली, लिपस्टिक, कुछ भी तोरे खत्म भय हुए तो बताई। नहीं, नहीं, घर के कुछ सर सामान अगर ठीक ठाक रेट में, अगर 500-500 में दो ठो बिक गए तो 1000 रुपया मिल जाई हमें। नहीं जीजी, हमें करती कुछ नहीं लावे के बा, अपना करती देख लो। और देखियो, अगर कुछ मिल जाई तो फल फ्रूट लेहे आयो खाए करती, लड़के उनके टिफिनियो में देवे का आसान हो जात है, खाओ हम ठीक रहत है। तो तनिका अगर मिल जाई तो ले आयो, टोस ले आयो। ठीक बा, हम जात बाटी और ले आई। ले लो, ले लो, 560 के एक, 560 के एक, बुके 560 के एक। चाहे अपने प्रेम के दियो, चाहे अपने लवर के दियो, चाहे जेका दियो, 500 रुपये के एक, 560 के एक, 560 के एक। अरे वैलेंटाइन डे आवत बा बाबू, अपने अपने प्रेमिका के लिए गिफ्ट लिए जाओ। अरे बुके कितने में है? बुके कितने का है? अरे भैया, तू तो टेढ़े है, पहले सोझ तो होइ जाते हो। बुके बा 560 रुपये के एक ठू, अगर जोड़ा लियो तो 1000 रुपये के दुई ठू बा। नाहीं, सही रेट लगाई लियो, एक ठू हम्मे दइ दियो, 400 रुपया लगाओ और एक ठू हम्मे दइ दियो। नहीं बाबू नहीं, 500 से कम नहीं हुई, 550 से 1 रुपया कम नहीं करब। अगर जोड़ा लेबो तो 1000, इससे कम में नहीं। और ये बताओ, तार देहिया ऐसे कैसे ऐंठा गोईठा, जैसे लागत बा मार के केउ पिठिया तार तूर दिए बा। अरे देखो बहन जी, बहुत बड़ी कहानी बा। ये हम अपने प्रेमिका करती लियत बाटी बुके, एक ठू दइ दियो। उन्हें ई कलर के बहुत पसंद बा, ग्रीन नीचे लीफ है और ऊपर पत्ती सफेद और पीलम बा, ए लिए हमें दइ दियो एक ठू, 500 रुपया अच्छा दइ दियो, लेकिन दइ दियो एक ठू। नाही बाबू, 550 से कम नहीं हो पाई, दोनों अगर लेत हो तो 1000 हो जाई। अच्छा ये बताओ, तोहर देहिया ही कौन मेर के तूरे बा, बताई दो ये बतिया। बहुत लंबी कहानी है बहन जी, हम सीधा खड़ा नाई हो पाइत। हमार एक प्रेमिका बा, ओसे हम प्यार करीत है, उ जेका करती ई बुके लियत बाटी, और हमरे पत्नी के पता चलि गए, वो इतना मार मारी, देखत हो हमार देहिया बर टेढ़ कइ दिही, हम सोझ खड़ा नाई हो पाइत, लेकिन हम अपने प्रेमिका के छोड़ि नाई पावत बाटी। और बिहान वैलेंटाइन डे हुए, वनही करती हम बुके लियत बाटी। अच्छा बाबू, इतना मार गयो तब तू नहीं सुधरे हो। अरे तुहें तो हम बुके देबे नहीं करब, एस मनई बाटे। जब तोहार मेहरारू होते हुए तू अपने प्रेमिका करती बुके लियत है और ये बुके लेके जाओ अपने मेहरारू के दे दियो, ते खुश हो जाई। तू हमें यह बुके का अगर 1000 रुपया एक ठुक दियो ना बाबू, तो हम तुहें नाई दियो। इतना, अरे तुहें तो यस मारे के रहा, वो कम मारी, हमें यस हुअत ना, तो तोहार देहिया भर टेढ़ कर दी, तभी तोहार पिठिए टेढ़ भा, कम से कम चली तो लियत हो, हम होइत ना, तो यस मारी तुहें, तोहार हथवा गौड़ा तो तूर के, अठू हाड़ी में भर के धई देत हम। अच्छा, तो तू बुके बेचे आ हयू कि हम्मा सबक सिखावत हयू? तो तुहका तो हम 5000 रुपया देबो तो एक फुलवा नाई दियो और चला जाए हमरे सामने। प्रेमिका राखे हैं ये दादा हो, टेढ़े टेढ़े प्रेमिका राखे हैं। अरे उहे चीजिया अपने मेहरारू के खुश करो, प्रेमिका खुश करी हैं, बुके खरीदी हैं, सोझे चल तो पावत नाई बाटी। एक तो हम बहिन जी सोझे चली नाई पावत हई, हमार मेहरारू मारी मारी हमार दिहे तूरी डारिस, ऊपर से तू और सराप देती हो। अच्छा भाई, तू जनती हो नाई उन्हें। देखो बाबू, अगर वैलेंटाइन डे मनावे के बा तो ले लियो, 400 रुपया में हम दे देब, अपने पत्नी के जाए के प्यार से ही बुके दे दिहो, उन्हें के साथे वैलेंटाइन डे मनाई दिहो। ठीक बा बहन जी, दे दो दादा। 400 रुपया में कहो है ना, हम 100 रुपया में जो कहो तू, 100 रुपया में उन्हें करती खरीद के हम एक ठो फुलवा का पतिया नाई लेके जाब। अरे हम प्रेमिका करती अपने मांगत है तब तो तू देबे न किहू। और उन्हें करती पतिया अगर कहो ना 5 रुपया में पूरा बुके दियो तो हम नाई लियब, हम जात बाटी अब। मैडम जी, आप तो जैसे ही हैं वैसे फूल भी बेच रही हैं, फूल के जैसे तो आप भी हैं। अरे मत कहिए ऐसे। देखो मैडम, हम आपसे बहुत प्यार करते हैं, क्या हम ये बुके लेके आपको दे सकते हैं क्या? जब कॉलेज में तुम पढ़ती थी ना, तभी से हम तुमको लाइन मारते थे, लेकिन कभी मौका नहीं मिला। बहुत ढूंढते ढूंढते आया हूँ। हाँ, चाहती तो मैं भी थी आपको। आप रवि हैं ना? फूल है गुलाब का मेरी जान, तोड़ मत देना, और बहुत प्यार करते हैं तुमसे, हमें छोड़ मत देना। दहिजरू के नाती, भाग जात हो कि नाहीं यहाँ से? आइन वैलेंटाइन डे मनावे, हमार बनवारी का करिहैं? तनिके मुस्कुराई का दिहन, तू का समझ लियो, भाग जात हो कि नाहीं यहाँ से? भैया बाबू, हम तो आए रहन आपन बेचे गुलाब और बुके, लेकिन एक्को हमार बिका नाहीं। लेकिन सबसे हमार इहे गुजारिश बा कि अपने अपने बीबी के गुलाब और बुके दिहो, ना कि प्रेमिका के।